इतना दिन निसर गवा, अबे तक हमें पानी नाई आई। पतोहू, ए पतोहू, अरे पानी ओनी मिले कि ना मिले हमें आज? ला मम्मी पानी। अब ई बतावा दुलहिन, बड़कऊ का करत हईन? सोवत हईन मम्मी। 8 बज गया, ई कौनो नियम है सोवै के? जगाई नाई पावत रहू? केवाड़ी बंद रहा मम्मी, भैया ड्यूटी नाई गए हैं, सोवत रही ना तो जगाए नाई हम। जाए के ना घरे में काम धाम करा आपन, जा। ठीक है अम्मी, जात है। जा। लागत ओकर तबीयत आज नरम बाटे, तबे इतने लेट तक सोते हैं। लेकिन ई नियम नाई है पतोहुन के 8 बजे तक सोवे जवन हउवै। अरे एन कहाँ गए? होता सुबह चला गए घूमे पार्क में। कई बजता? 8 बजता। आज त अम्मा खूब डटिहैं। 8 बज गया। हाय ला, अब जाते देखब, कौनो बहाना बनाई करब, चली गए छत बटोरई। आज इतना देर हो गया, आज नहाओ धोए ना आए, अम्मा डटिहैं, पुछिहैं करे छत उत साफ करत रहे, तबे ना जल्दी हाथ मुँह धोए के तब जाबे उनकरे लगे। मम्मी, आज खाना में का बने? सोई के उठ गयो, ई सोवे के नियम है 8 बजे ता? तबीयत त ठीक बा? हाँ मम्मी, हमार तबीयत त ठीक बा। हम 4 दिन से सोचत रहे कि छते पे साफ सफाई करे, कोई करे छते पे साफ सफाई कइके आए हैं नहाए धोए के। अरे तू तो बहुत बढ़िया किहो, कम से कम बारिश आवे से पहिले कूड़ा सब छते पर के साफ त कइ दुहू, नहीं तो उही छते पे ना सब कूड़ा रुकत, पानी रुकत छते पे, बारिश में बड़ा प्रॉब्लम होत है। हाँ मम्मी। और एक जनी त घरे में महारानी बाइन, उनका त कौनो फिकरे नाई रहत कि का करे के बा घरे में, का ना है, कोने कतरे कितनो कतवार पड़ा रहे, साफ सफाई से कौनो मतलब नाई ना। मम्मी, हम तो जाते ही पानी पिए, तोहके पिए के बताओ तो हूँ भी लेते आई। अरे बहू, पानी तबे हम पी लिए हाँ, तू जाए के पानी उनी पी ले अच्छे से। ठीक बा मम्मी, हम जाते ही पानी पिए। मम्मी, खाने में का बनाई? अरे बहू, खाने में का बनौबू? फ्रिज में सारा सब्जी तो पड़ा होए ना, तो जाए के सब्जी देखा कौन बढ़िया बा, बनावा। का सब्जी बा फ्रिज में? फ्रिज में मम्मी नेनुआ, कोहड़ा, भाटा बा। अरे बहू, एक ही चीज रोज रोज खाए के एकदम से मन भर गवा बा। हम तो कहत यही आज कुछ नया चीज बनावा खाने में। ठीक बा मम्मी, का बनाई? अरे बहू, ऐसन करा, आज जाए के ना आलू का पराठा बनावा और ठंडा ठंडा मौसम बा, खूब बढ़िया से खवाए। ठीक बा मम्मी, जात हई बनवाई। एनहु बूढ़ा गर्मी में आलू पराठा खाए के बा, के खटाई 2 घंटा गर्मी में। का करी, का करी, का करी? हाँ, इहे करब अब। चंपा, का करत हऊ? दीदी, कपड़ा चौपतत हई। चंपा, आज ठंडा ठंडा मौसम बाटे, अम्मा कहिन कि जा कह दा छोटका से आलू पराठा बनवाई के। दीदी, ई टाइम तो आपके खाना बनवे के हौ। अब हमें नाई पता, अब जौन अम्मा कहिन हमें कहे कि हम उ कह दे। हमार का जाता है, जौन फ्रिज में रखा हुआ है बैगन भाटा बनाई दे। अच्छा दीदी, रहा दे, जो हम अपन कपड़ा वाला काम छोड़ के जाते, पहले आलू के पराठा बनाई दे। ये हुआ ना काम। लो बहू, आज तो तूने परेठे मेरे मन के बनाए थे। हाँ अम्मा, आपके जो हम ऐसे हमरे हाथ में जादू ना, हम इतना अच्छा बनाते हैं, आपकी अच्छा लागे। अरे बहू, पराठा तो बहुत बढ़िया रहा, खाए के तो एकदम मन खुश, एकदम टेस्टी पराठा रहा। भाभी जी नमस्ते। अरे दीदी तू? हाँ। दीदी आप चले अंदर, हम पानी लेके आवत हई। का करत हऊ? बर्तन धोवत है दीदी, चले अंदर, हम आवत हई। ठीक। मम्मी नमस्ते। अरे खुश रहा बेटा, आई गयो? हाँ मम्मी, हम आई गए। ती बतावा बिटिया, स्कूल में पढ़ाई कैसे होत हा? अच्छा होत बा ना पढ़ाई उढ़ाई? हाँ मम्मी, बहुत अच्छा पढ़ाई होता। हम गए तुरंते माँ बहुत फ्रेंड बन गए कुल सहेली। अच्छा, तो बिटिया केकर हऊ? अच्छी तो सहेली बटबे किहू तू सबके। शाबाश। आजकल गाना बहुत ट्रेंडिंग में चलता। भाभी प्रेस बा? दीदी तू प्रेस का करबू? बस भाभी कपड़ा प्रेस करे के रहा। दा हम प्रेस कर दी। नाई भाभी हम प्रेस कर ले। नाई दा हम प्रेस कर दी ना। अरे भाभी हम आई हम और कुछ करब। नाई दा हम प्रेस कर दी। भाभी हम प्रेस करब। ना मम्मी देखा दीदी कहा कपड़ा दे हम प्रेस करी। अरे बेटा, दे दे, भाभी तोर प्रेस कई दे। भाभी हैं तो तोहार का जरूरत बाटे प्रेस करे के? दे दे भाभी कपड़ा। ला भाभी, प्रेस कर दे। हाँ दा। चंपा, का करत हऊ? दीदी, ये घर बटोरत रहे। हला दीदी कहिन कि जाके इधर प्रेस कर दे। अच्छा दीदी। अरे भाभी। हाँ दीदी। तू कैसे कपड़ा प्रेस करत हऊ? दीदी दीन कहिन, दीदी कहिन कि प्रेस करे के। हम तो कई भाभी कह रहे ना प्रेस करे के। ओनही नाइन लइके कहिन कि हला दीदी दीन है प्रेस करे के। हम तो नहीं ना दे रहे, मतलब तुम्हें ना दे रहे, उनका दे रहे। अब का करी हम? अच्छा बताओ, बर्तन के माजे से? हम माजे है। झाड़ू पोछा के करे से? हम करे दीदी। खाना के बनाए से? हर एक काम हम करे है। फिर तब वो का करत ही कई भौजी भाभी? ना जानती। अच्छा भाभी, तब काहे के माई से बताऊ तू को काम नहीं करती? दीदी, हम बताए थे ना, लेकिन हमार बात केउ माने वाला नहीं है, सब जने दबा के रख देंगे हमार बात। दीदी कुल सुनत हैं सब। अच्छा, अब खैडिया बताई। ना, चला। आवा, इधर आवा, इधर से आवा। दैया रे दैया, कितना गर्मी मम्मी, बा। हाँ बेटा। तू हमें एक बात बतावा। हाँ? बतावा, छोटकी भौजी ज्यादा काम करती कि बड़की भौजी? अरे भैया, वो बड़की ये सब काम करत है, वो छोटकी तो कुछ भी नहीं करत। हम आज कुल देख ले, फोने में कहत रहो कि बड़की भौजी कुल करथिन, छोटकी भौजी कुछ ना। आज कुल देख ले, बड़की भौजी ज्यादा करथिन, छोटकी भौजी। का बा बिटिया? हम आए देखे, छोटकी भौजी बर्तन माजिन, चूल्हा सैतिन और पोछा मारिन है, घर दुआर कुल बटोरिन है, पानी सानी कुल पियाइन है ना। और हम जो देख तोरे सामने बड़की भाभी के देहे अब कपड़ा प्रेस करेबिन ने, उहो गइन दे दीन छोटकी भाभी के। अच्छा। ला कर ला कहिन ना कि जा, जा, तोहका कहिन ना प्रेस कर दिया। हाँ। हम आई खान देखे प्रेस करे, नाय मानत हूँ ना। चला हम तोहे दिखाई देत हई। बिटिया, ऐसन करा, हम खुदे आजमाई लेत हई, के अच्छा बा, के खराब बा। तू जा। त हम जात हई। हाँ, जा। छोटका, ए छोटका। का मम्मी? ए पतोहू, हम कहत रहे एक गिलास नींबू पानी और एक गिलास में सिर्फ चीनी पानी हमका लइके आवा, पिए के बा। ठीक बाटे मम्मी, लइके आवत है। चंपा, हाँ, कहाँ लइके जात हो? मम्मी के देवे। ना, हम दे आई। तू जा, दूसरा काम कर दे। ठीक बा। मम्मी, हम बहुत बढ़िया नींबू पानी बनाए हैं। अच्छा पतोह, तू नींबू पानी बनाए के लइके आए हो? हाँ मम्मी, हम तोहरे बिन बनाए हैं। अरे पतोहू, एमन कौन नींबू पानी बा और कौन चीनी पानी बा? अब तो हमार खैर ना आए बा, चोरी पकड़ाई है। अरे बहू बोल ना, कौन नींबू पानी है, कौन चीनी पानी है? मम्मी, ई नींबू पानी है, चीनी पानी है। जे घोरे रहे वही के पता चले ना कौन नींबू पानी है, कौन चीनी पानी है। बड़ बड़वार हव ना, सहूर सीखा, जाए के काम में हाथ बटावा, भागी ऐसे।